अब देखा किस तरह मांगा जात, जानता है पैसा? ए, ऐसे, ऐसे, ऐसे। अरे भैया, आज हम जान पाए यार। ना याद होता है? अच्छा, तो निकासा नहीं का? कुछ याद आए? नहीं। अब? हाँ, याद है भैया, याद है। ओए, ओए, देख तो अच्छा लागत ही। चोर अस लागत है। का हो गया? का कहे का हो? अच्छा, इतना सज बज के तू कहाँ जाता है? अरे, वसूली पे चले गया, वसूली पे। हैं? भौजी धोखा दे नहीं कहा जो वसूली पे जाता है। पागल, का सुनात ना का रे? सुनात है। वसूली पे चले का, वसूली पे। अच्छा, वसूली पे? हाँ, वसूली पता है ना? हाँ, पता आज है। 16 तारीख होई है, 15 तारीख पैसा देक कह रहे हैं। अच्छा है वो? चला ठीक चला है। बैठा आवा। आज पैसा वसूल किया हुआ है। जा देखा अहाँ के अंदर कि ना, जा बुला के लावा। हम ही जाई बुलावे? और का हम जाबे? चला ठीक है। जा। मालिक नौकर कुछ कदर है नहीं। सूरज, ए सूरज। का हुआ हो? साहेब आए हैं तगादा मारे, भाई साहब। फिर आई गए ना। सूरज भैया, का हाल है यार? हाल ठीक है। यार भैया, वो जौन पैसवा देहे रहे यार, दे देते ठीक रहे यार। तू यार, जब देखा तब पैसे मांगे आवत रहता है, उस तरह क्यों पैसा वैसा दे ना। भैया, तब कैसे दे यार? रुका, बतावत है। का बताओ, से उधार मांगे आए हैं का? हाँ यार। ना यार, उधार मांगे ना, इनका देहे रहे पैसा, वो पैसा मांगे आए ही हम। कहो तो का इतना रंगबाजी दिखावत है? अब देखा किस तरह मांगा जात, जानता है पैसा? ए, ऐसे, ऐसे, ऐसे। अरे भैया, आज हम जान पाए यार, इस पैसा मांगा जात है। शांत रहबे, बतावत है किस तरह मांगा जात। रुका, हम बतावत है कैसे। नहीं बताएं, आप जिन मांगा, आप देंगे। अरे यार, अबहीं हम समझ पाए कि इस पैसा मांगा जात, अबे तक हमका पता हो, तबे तक इनके पैसा वसूल ले होइत। और का? केस, पैसा कब देबे हमारे? ले भैया। ई तो बिना मारन दे दीस हो। अरे यार, ई तो गजब दिमाग लगाइस यार, हमका मार दीस, वो पैसा यार आराम से दे दीस। लेकिन सूरज भाई, आजकल जमाना यार बहुत खराब हुई है यार। कौन, हम जौन मारे ही ओकत नहीं कहा जाता है? नहीं यार। तब? यार घरे बैठ के फिल्म देखत रहे यार। हाँ। गए यार नल से पानी लावे। हाँ। आए लौट के देखे थे यार, इतने में गुंडा हीरोइन लेके भाग गए यार। ओ यार, दिमाग ना खराब करे, तोहे पैसा दे देने, चला जाए अब, ठीक है? ठीक है भैया, जात ही। लेकिन हाँ, तोसे ज्ञान मिल गया भैया, पैसा कैसे मांगे का है। हाँ। अब देखा, हम सब पैसा वसूल लेबे। ठीक है, जा वसूल ले है। अब हाँ, तनी ढंग से लहावा करे, जेकरे लहाया। हमार दुई दाम मिस होइ गए, लेकिन मिस ना होए के चाही। बिल्कुल मिस न होए भैया। ई बहाना हाथ साफ कैला, ढेर दिन से खजुआत रहा हो, बताओ तो मिस होई गई। अरे जाते तू आ गया फेटा बांधे और। भले ना ओकर चलते फिर आए। हाँ, चला। भले ना ओकर, अगर हमका मारे होता ना तो का बताई। बतावा। यार देखा, लड़ाई झगड़ा जिन करत जा, चलत ही भाई। यार पैसा हमारा मिल गया, इतना दिन का पैसा रहा। हाँ, जा। ठीक है भैया, चलत ही। प्रेम भाई। हाँ भाई, बोला। एक ठे यार भैया, बहुत जरूरी काम बा यार तोसे। अरे यार बतावा, ऐसा कोनो काम ना है ना जो ना कह पाई हम। कहती यार भैया, कुछ पैसा की जरूरत है। पैसा की जरूरत है यार, अबहीं तो हमरे जेबी में एको रुपया ना है ना, पर हाँ, तोहका हम देवा सकी थी पैसा। यार भैया देवा दे, बहुत यार उ आशीर्वाद लागे यार। आशीर्वाद तो लागे, एके बात सही है, पर हाँ, जौने समय कहिहें, हाँ, हाँ। वही समय तोहका पैसा लौटावे के पड़े, नहीं भाई, बहुत खतरनाक मनई यहाँ, जान ले। बहुत खतरनाक है, हाँ। हाँ, और तो है ना, नीचे से लेके ऊपर तक, ऊपर से लेके नीचे तक, हाँ, हाँ। चमड़ी निकोल के बेच देंगे। ना, ठीक है भैया, दे देबे। हाँ, तो और अपने बात से मुकरते ना, और तुहू ना मुकरे, पैसा लइ ले है, तो समय से लौटाए दे है। हाँ, ठीक है यार, याद करिए कि हाँ, क्योंकि पैसा दीन है। कहो। और का? ऐसन बात क्या, चला तुरंत फिर। चला। कहो, ई बतावा। हाँ भाई। निहोर वाला पैसा मिला कि ना अबे? अबे तो यार मालिक ना मिला यार। तो कब मिले यार? चली वसूल लाई, तरीका पता है। हाँ तो ठीक है, अबहीं ना, शाम तक चले का है। शाम तक? चला ठीक है, वैसे बजरिया चले हो, वैसे वसूल ले हो। ठीक है, ठीक। मालिक के जय हो। भैया के जय हो, का हाल है? मालिक, इन्हें देख रहा। का देख रहन? नाम पहले लेबे कि देख रहन? अरे पैसा जौन आटे चाहिए इनका। इतने लेंगे? हाँ, सब चीज बता दी नहीं, बाकी सामने ला ही बतलाई। ए, मुँह आओ तनी। अरे देला दिखाते नहीं। अरे का करबे, गांजा पी पी खतम कइले हैं शरीर ये। इनका सब बताए कि ना? एक एक पॉइंट बता दी नहीं, आपको बता दी। 10% लागे। 10% एका ना बताए रहे हैं, कहन दे दे। अरे यार, एक महीने में ना दे पाउबे तब शुरू होए नियम। अच्छा, एक महीने ना दे पाऊ तो? हाँ, जैसे लेट करे लगबे तब जुड़े। तो एक महीने हमें तो छोड़ दे, तीसरे महीने में ले लिया ना। 2 महीना हो कि 3 महीने, कौन स्कूल में पढ़े रहे? यही प्राइमरी स्कूल में खिचड़ी। नहीं यार, अबे मार क्या होता है, का झराता है? अरे हमेशा टाइट रहते हैं, एनी टाइम। तो का कीन जाए, पैसा दे दीन जाए इनका? दे दीन जाए, जैसे कहा तो बतावा। आ तू जौन ही कहा था, एक महीना बाद ना, जितना पैसा दे, पहले 10% कटिए, ओकरे बाद पैसा। जैसे इनका 10,000 दे के है, तो वहाँ 10% पहले माइनस होए, ओकरे बाद इनका मिले। पहले महीने से ब्याज नाही लागे। मालिक, शरीरिया देख के एक महीने के छूट दे दे यार। गरीब आदमी यार, एक समझा तनी के। चुक गा है, एकदम खतम है। एक एक का फेफड़ा, लीवर फेल हो जाए, कुछ पता नहीं है। ए भाई, तू ये देखत रहा, लॉकडाउन में कितना मकान मालिक फ्री खाना पीना सब फ्री कर दे रहे हैं, वैसे तू एक महीना फ्री कर दे, बड़वार आदमी है। हाँ, हाँ, खैरात में तो उते है, फ्री कर दी। जानता मालिक, हमें तरफ से कह देते, 10,000 रुपये ले दो, कोई मगबे नहीं करा। ऐसे निकल ले पतली गली से। ना, दे दे, अच्छे। अरे दे दे, बहुत इमरजेंसी है, जान ले, 2 दिन से पिए के ना पावत है। कहो, पिए खातिर आए हैं पैसे ले? लेकिन ना देहन तो फिर इनके खेत। हाँ, आप बतलाए ले ही तै लिया है। ठीक है ना? ठीक, ठीक। हाँ, दे इनका। ठीक है, फोन पे कर। तू करा फोन पे मालिक। नंबर बताओ, और पैसा मिल जाए किसी समय, जान ला। ठीक। 85089। हाँ। 895385। ठीक है। आपन नाम बताओ, नोट करी। देखा, पहुँचे कि नहीं? घर बताओ। शिवम तिवारी। पैसा हो गया है, ठीक है। तिवारी, आगे? गांव तिगुड़ी चौबेपुर। तिगुड़ी चौबेपुर, ठीक है। ठीक है। देख ले, समय दिवा दे पैसा, ठीक है? बिल्कुल, नहीं, बिल्कुल। टाइम पे मिल जाए। चलो, ठीक है। ठीक है, चलते मालिक। ठीक है, चलो। गरीब के तनी तुनी दुआ ले ले ओकरा मालिक। हाँ, हाँ, खैरात में पैसा होते हैं। खैरात के बात ना, नहीं बीमार हो गया बा, निपुर गया बा, तो फिर पैसो तो दे दिए। तो ही बतावा। हाँ। कुछ याद है कि नहीं? का हमका याद रहे? अरे यार, 19 तारीख होगी, पैसो कह रहा आज के, देख यार। हाँ यार। तो का कीन जाए? अरे चला मांगी, और का करबे, बिना मांगे को दे? चला फिर, चला देखा जाए, चला। एमो सुना। हाँ। पहले प्यार से ना दे, ओकरे बाद फिर हमका इशारा कर दिया बस। चला ठीक है, चला। ओ झिंगुरिया, झिंगुरी। हाँ भैया। यहाँ आवा। हाँ भैया, बतावा। कुछ याद ओद है? ना भैया, कुछ ना याद है। अरे एक महीना हो ही गया। का भुला गया का? नहीं भैया, याद ना आवता। कै तारीख है? 19 तारीख है आज। हाँ, हाँ। ना याद आवता है? अच्छा, तो निकासा नहीं का? कुछ याद आए? नहीं। अब? हाँ, याद आए भैया, याद आए। आवत आ कि और? हाँ, याद आई भैया, याद आई। हाँ, तो देव का ना पैसवा? रमकल्ली, पानी पिए के लाओ। पानी न चाहिए, हमका पैसा चाहिए। अरे, काते पनिया लगबू? पैसा दे, हम पानी पिए ना आए हैं, रिश्तेदार ना भाई तो आए हम। यार भैया, का बताई यार, बहुत कष्टदायी यार बात है यार भैया। का भा? यार भैया, का बताई यार, हमें भैंसी के डिलीवरी में सब पैसा खत्म हो गया। भैंसी के डिलीवरी में पैसा खत्म हो गया? हाँ यार भैया। ओमा कौन खर्चा लागत है? यार भैया, आज डॉक्टर लग गई थी। कहो, कब से यार, वहाँ पैसा लागे लाग? यार, लागत पता नहीं, डॉक्टर आई लग गई थी। बिना पैसा लेत जाब ना हम। यार भैया, का बताई, और बहुत कष्ट है कि गेहूं रखे है? कुछ भैया, है? ना भैया, 2-4-5 दिन हुई यार खाए पिए में। अच्छा बात छोड़ा, कब तू देबे, का बात करा? भैया, बिहान परसों में लाई ले है। एक दिन बतावा ना। एक दिन? हाँ, कल देबे, परसों देबे, डेट बतावा हमको। 3-4 दिन बाद ले, ओ, 4 दिन बाद आया ले ले। फिर 3-4 दिन के है? 4 दिन। कुछ ना। मोबाइल नहीं है। यार, अच्छा भैया, परसों का ले जाएगा। परसों ना, आज फैसला हुई जाए। ले, इनके मोबाइल पकड़ ले। यार भैया। जेब में देखा का है? कुछ ना भैया, पन्नी है, पन्नी है। पन्नी दे दे तू, वो वसूल न होए पूरा। ई तो मान ला मूर होइ गया, ब्याज भी होइ गया ना। यार भैया, सुरती है, ओकर रहा दे।